मोरी मैया, हाय रे ललका जिज्जी। अरे हे देखो हमारे जिज्जी, अरे जिज्जी, जवन सुन्नर सुन्नर गोभी, हाय रे मोरे दादा। अरे देख के तो राम दे हम बौराई गेन जिज्जी। हाय रे मैया, हाय रे दादा, अरे दखिनाही बड़की जिज्जी खेत हुए। हाय रे दादा, हाय रे बपई, आज तो कम से कम एक बोरा गोभी तूरा जाए हमें की। अरे हमार जिज्जी, इतना सुन्नर सुन्नर गोभी जैसे पूरा अमवाला। अरे हमार जिज्जी, हम तो बौराई जाब, अपन परनवा त्याग दियब जिज्जी। अरे मजे बोल रे भतरा काटी, मजे बोल। नहीं बड़की जिज्जी जानत है। अरे बड़की जिज्जी एका छोड़े होइहैं इससे। हमें तो लागत है कहूँ ना कहूँ लुकान बैठी होइहैं। और जब कहूँ देख लिहैं ना, और गिर परिहैं हमरे पैर के ऊपर, तो चपनी होइ जावा जाई दादा। हाय रे मोरी मैया रे दादाई रे बपई रे बप्पा रे बप्पा। आज लइके चली था, आज लइके चली था गोभौरा बनाई। अब गोभी का पकौड़ी बनाई, मरचा तलब, अब खाबै भर पेट। और जब बड़की जिज्जी मिल जइहैं रे दखिनाही, तो का करबे? जानी नाई ललका जिज्जी, हमरा नाव दखिनाही है, और दखिनाही के अंदर तिरिया चरित्र कमी नाई है। मने काव करबे रे? अरे कुछ तो हमहू बताए रहो। देखो ललका जिज्जी, जस मौका भिड़ी तस तो करही परी, लेकिन प्लान हमरे पास बहुत है। जैसे मने कवन चीज, काव बताओ ई? जैसे ललका जिज्जी, देख लिहीं बड़की जिज्जी, तो कहि दिया जाई कि हमरे सब तोहरे खेतवा में टहरे आए रहन, चोरी नाई करे आए रहन। अउ उखाड़ के बटोरे रहो आई जाए, तब का करबो? तब कहि देवे कि हम नाई उखाड़ेन है, हम नाई चोरी करेन है। मने बड़की जिज्जी इतनी बौरही बाटी, हायु तू तो उखाड़िस के? तब कहि देवे कि ललका जिज्जी उखाड़ती रही, हम इनका पकड़ेन है। अरे रे भतार काटी, अरे तो हमार नौवा लगाई देबे रे। अरे नाही ललका जिज्जी, मजाक करत रहन। आई मजाक मजाक जाए भाड़ में। ई बताओ भैया लोग, जब अपना बाझा भी तो अपना निकरे खरती तो कोनो रास्ता निकरबे करब। भैया लोग बढ़िया आइडिया बताई, जब हम पकड़ गए हैं ना तो आगाही नहीं के नाव लगाई दियब। अच्छा हे ललका जिज्जी हे, एक काम करो, जल्दी जल्दी उखाड़ो, उखाड़ो जल्दी जल्दी, बतकही बाद में करा जाई। अरे जिज्जी, सियनही महली का बतवाए के नाई चाही दादा। हाय रे दादा, फुलवा कैसन महकत है रे मोई मोई। अरे ललका जिज्जी, एक कठरा तो उखाड़ लिया गए। एक काम करो, न हुआ तो लइके निकल लिया जाए। अरे देखे दखिनाही, संभरी के, संभरी के। अरे ललका जिज्जी, अरे बैठ जाओ, बैठ जाओ, नहीं चुरकिया देखात है हमरे पाँव के बहरवा से। अरे दखिनहा, एक काम करो, आज उखरत नाई है, चलो हंसिया लइके आवा जाई, तब काटा जाई। लागत है जिज्जी धसाए धसाए बैठाए हई दादा, सोरिया एकदम पहुंच गए 4 फीट नीचे। अरे ललका जिज्जी, आज के मरे बिहान के पाहुन धरे। एक काम करो, उखरी कैसे नाई, तू पकड़ो गोभिया के फुलवा हींचो, हम तुहे पकड़ खींची थे। और अब उखर जाई कम से कम दुई बोझ गोभी। बहुत सही कहे दखिनाही, बहुत सही कहे। अब एक काम कर, हम जोरे से पकड़ी थे गोभी और तै हम्मे पकड़ के खींच। ललका जिज्जी, ये बड़का गोभिया पकड़ो, बड़का। अरे खींच दखिनहिया, खींच, खींच, अब उखड़ जाई। अरे ललका जिज्जी, तनी जोर लगाओ, तू उखाड़ो, उखाड़ो जिज्जी, उखाड़ो, खींचे है तुहे। ओ, जोर लगा के हैसा। अरे हे भतरा काटौ लोग हे, ये हमार गोभिया सत्यानाश करती है यू। दौड़िया बड़की जिज्जी, दौड़िया, पकड़े है जिज्जी, आई जाओ। अरे भतरा काटी काव कहत है रे? हम तो पहले में बताई दिहन ना। अरे ई काव करते है ललका, ई काव करते है, जाओ भला भे नहीं कहे। अरे बड़की जिज्जी, तब हनवे से हमें न पकड़े है, अब आई गए हो, अब इन्हें संभारो। अरे बड़की जिज्जी, दोनों जनी मिलके उखाड़त रहन। भतार काटो नहीं कही, एक गोभी कहूँ दुई मनई मिलके उखाड़त हैं, तू दखिनहिया को फंसावत है यो। अरे नाही बड़की जिज्जी, ये नहीं दखिनही बोलाइ के लेके आए रही कि चलो बड़की जिज्जी में बहुत बढ़िया बढ़िया गोभी है, चलो उखाड़ लावा जाए एक कठरा। को दखिनहा, तू बोलाइ के लेके आए रही हो? बताओ जिज्जी, हम इन्हें बोलाइ के लेके आए हुए तो उखाड़त के नाम पकड़ी। ललका, अब बताओ तोहार हम का करी, का करी हम तोहार? बड़की जिज्जी, अब तू हमार चाहे जवन करो, लेकिन रुक जाओ, हम ये ना कई बताई थे भतार काटो कहिया ये जवन हमें बुलाए के लेके आई हैं। अरे भतार काटी दखिनहिया, तोकर झोंटा हम उखाड़ डारब, एक बार छोड़ब नाई तोकरे मुड़े में। भतार काटो, हम तो जानी तुम मजाक करते हो, तू सही हमें लगाई दी हो। अरे बड़की जिज्जी बचाओ, बचाओ बड़की जिज्जी, तोहरे हियाँ के पकड़े के नतीजा ये हुआ, देखो हमार झोंटा उखाड़ते हैं। फिर तू झूठ बोलबो, फिर झूठ बोलबो, उचार दिया तोहरे हम सारे मुड़क बार। अरे हे ललका हे, तू बड़ी बर्रुआ बनी ना भाई, छोड़ियो, नहीं छोड़ियो बही। बड़की जिज्जी ये नहीं हमें बुलाए के लइके आए रही, आवाज हमें बजावत है। आज मैंने छोड़ब नहीं बड़की जिज्जी, तोहरे गोभी कसम। अरे गोभी कसम बड़की जिज्जी, तहार गोभी पूरा झुराई जाए, मुरमुराई जाए, अगर हम झूठ बोलत होई तो। अच्छा हे, सुनो, सुनो, लड़ो ना, छोड़ो, छोड़ो, एक दूसरे छोटा, छोड़ो, छोड़ो। हम दुइनो जनी जानी थे कि दुइनो जनी कैसन बाटू। एक काम करो, गोभी ले लियो और जाओ अपने अपने घरे जाओ। काव कही मोरी मैया, नाई छोड़ी भाई, दुइनो जनी नाई छोड़ी। हे बड़की जिज्जी, कमे उखाड़े रहे, थोड़े कौर उखाड़ ली दुई फूल। मने यतना हिम्मत, वैसे तोहे दुइनो जनी बर्बाद किहो बा रोज आए आए। अरे बड़की जिज्जी, लइके जात रहनी, रोज तो तू तो आवत रहू पकौड़िया खाए, तब तो नाई पूछू कि कहाँ से ले ले आवत हो। अरे राम, तो हमरही में से उखाड़ उखाड़ ले ले जात रहे। अरे बड़की जिज्जी, तो इतना महंग सब्जी हम खरीद खरीद लाए लाए खवाए पाई सबका? अच्छा चलो ठीक है, कौनो बात नाई है, दुई फूल गोभी और ले लो, हमहूँ आई था खाए, बनाओ गरमा गरम पकौड़ा। अच्छा जाओ, जाओ इला के घरे जाओ और तुरंतै बनाओ, हम तुरंतै आई था। ए दखिनाही, तो हमहूँ आई था, ठीक बाटे, चलो छानो। तुहे नाई खवाई ललका जिज्जी, तू काहे हमें मारियो है? अरे तो अब्बे और मारो, वही कमे मारेन है। सही कहत बाटियो? हाँ, हाँ, बिल्कुल सही कहित बाटे। अब शुरू करी थे। तो ठीक है, आउ खाई लियो।